के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। मछरी के जैसे तड़पे जवानी। बोलो साहब। 3 जने थे, पे चलावत है। अरे साहब, बहुत इमरजेंसी है, जाए का थोड़ा दूर। साहब, तीन जने मिल गया हो। का हो? साहब, जय हिंद। कहाँ चाय पे चलावत हो? साहब, बहुत जौन है कि ये इमरजेंसी रही ना, उतारा साहब। अच्छा, अच्छा। इनसे ससुर से कहीं पे पाए हैं। इनसे पे पाए, हम इनसे कहीं, इधर बैठा नहीं, गिर जावा तू। साहब, बहुत हेलमेट, हेलमेट, हेलमेट किधर है, हेलमेट? बैठो, हेलमेट पहले दिखा, हेलमेट। बैठ, बैठो। बस, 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 साहब। हेलमेट किधर है? हाँ साहब, हेलमेट वो है, जौन है, रखे रहे डिग्गी में ना। अच्छा, अच्छा, हेलमेट डिग्गी में धर कर चलता है क्या? अरे साहब, इनका साहब समझावत रहे, बहुत दारू पी ले हैं ये। यही कहीं जौन है कि हम नौताबाद में चला जाए। अच्छा, अच्छा। हाँ। और जूता कहाँ है? लाइसेंस है तुम्हारे पास? लाइसेंस? लाइसेंस साहब, बहुत गाड़ी आवत जाती है, उनका थोड़ा वो ले ली, जौन है कि हटा ली गाड़ी, बातचीत की जाए। जाते हैं गाड़ी अपन सुधरवा ले ली थोड़ा। बाहर निकालो। अरे, इनका सारे बहुत पीले हैं यहाँ, का बताई साहब। बाहर निकाला भाई। हेलमेटवा साहब, एक टाइम नहीं लगाई, बहुत गरमात हेलमेटवा में साहब। चल, बाहर निकाल, बाहर निकाल। अमेरिका से मंगवाए साहब। ठीक है, ठीक है, बाहर निकाल। हाँ, ठीक। ठीक है। साहब, कितना दे दी? 1000 रुपये लगे। साहब, थोड़ा बात कर लेते हैं प्रधान से। रुक जाओ, फोन करता हूँ। प्रधान से बात कर लीजिए आज। हाँ, हाँ, बात करा, बात करा। ले सर। हाँ, प्रधान जी, नमस्कार। अरे प्रधान जी, बहुत इमरजेंसी है, एक जगह आवा ही, नौते जात रहिन, तो वही चेकिंग लाग रही ही, ये तो साहब जौन है रोक ले हैं। हेलो, हाँ, हाँ साहब, वही बतिया कैली तो थोड़ा जौन है कि दरोगा से। हाँ, लिया साहब, हमरे हैं दरोगा, वो है। किस साइड के हैं, किस साइड के? अरे, हमरे यहाँ प्रधान जौन है कि अरे, गांव नाम कुछ है कि नहीं जो है? यही जौन है, जौन बैठा बताई पुरौना लगा जौन है। हाँ। हेलो। हाँ जी। नमस्ते, नमस्ते। आप प्रधान जी बोल रहे हैं? अच्छा, अच्छा। ये, अच्छा, अच्छा। तभी तो इनको हम बता दिए, फाइन जो 1000 रुपये बताया, अभी 2000 लेते जो है, इसे 1000 रुपये बता दिया। चलो ठीक है, लेकिन 500 लगेगा इसका। ठीक, ठीक। लो, लो, बात कर लो। हाँ, प्रधान जी। ठीक है, ठीक है, धन्यवाद। 500 रुपया आपको बताया ना, 500 रुपया दो हमको। अच्छा, ठीक है साहब। ये लरिया वाले को दे दी? ठीक, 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 उसको दे दो, मिल जाएगा। 500 रुपये दे दो, साहब बोले 500 रुपये ले लो उससे। उनसे पूछो, ठीक है। साहब बताए हैं ना? हाँ, बोले साहब। हाँ जी, हाँ जी। बताएं सर। हाँ, हाँ, 500, 500। का हो, पैसा 500 दिया था वो? अरे साहब, हमें पैसे तो कुछ नहीं दें। हाँ, तो क्या हुआ पैसा? अरे 500 रुपये बोला था ना? साहब, हमसे 500 ले लें, कहाँ दें हमें? अच्छा, अच्छा, पकड़ा यार।